हाँ। कल यहाँ जब मशीनिया पठायो पुरिया बांधे वाली, हाँ। तो हम तो निकर गए एकदम कटाई के। काहे गड़बड़ा दी जी? अरे अब कहूँ कहूँ छुअर दीस, कहूँ छितराई गा, अब काव बताई भाई, बहुत परेशान होइ गए हम, कान पकड़ी थे अपना कटाई गए मशीन। 5 साल होइ गा मुन्ना, एको रुपया ना दे तो कटाई लेत हो हर साल, तो नुकसान तो तोहार होबे करे। फिर इनके सोचत हो पैसा ना दिए के पड़े, काम कुल हो जाए तोहार, तो गड़बड़ाई के, के गड़बड़ाई? पैसा नगद देत होते हो, एक एक दाना सब गिनाए ले। लेकिन तू सब पैसा दे ले। छितरवाए के नाश कइ देबो, नाश। ले, ले जाओ, माटी सब फूंक दियो, जर जाए, छुट्टी मिले बाबा। हाँ, जौन बचा है, वहू फूंक दियो, हाँ। ओकर कटाई छितरवाई दियो। पैसा तो तुहर देख ना है, फिर में हेरत हो काम। तोहार ये जोताई कराओ तो फिर हम कटैबे न करब, लेहा घूमबो आपन हम कटबे न करब तोहार, अब आज के तारीख से। काटू जो फिर में आओ, ट्रैक्टर जो ना तू, जो ना उल्टा सीधा बतवात हो, हाँ? तोहार एक तो फिर हम कामो करा दे। और उल्टा सीधा बोलत हो, अब तोहार काम ना हुए, काटो होशियार से बैठ के, तो पता लागे तो। जाओ।